साढ़ू लागा यार। साढ़ू लागे, तब तो बतिया या कचर पचर चलत आई, मामला समझ नहीं आवता हमरे तब। साढ़ू मामला है, सढ़ुआइन के होई। भैया, अरे शायद इहे पेड़वा है यार, प्रमोद इहे कहे रहन पेड़वा। ये कह रहे हैं? हाँ, हथवा इहे देखाए ने भाई। चल बे झगरुआ, काट। फोनवा लगाई क्या? लगा ले, तब तक झगरू काटा था। हाँ, शुरू करा, लगा देते। हम का काटा, तू काटबे की? काटा। हेलो। हाँ भैया। प्रमोद भैया, आइया, पहुँचा ही पेड़वा के लगा हो, चालू करे ही, आवा जल्दी तनी के। अरे, पहुँचे दिया तो मैं गोड़ रखिया। काहे को हो? अरे, बहुत पुलिस प्रशासन के लफड़ा चलत है आज। अरे, ओकर लाई दे ले ही। अच्छा, ठीक है, फिर आवत है। हाँ, जल्दी आवा, जल्दी। ठीक है। काटे, फटाफट करा यार, देर जिन करा। सुने ही अंतुक दरोगा बहुत टाइट। भैया, जय राम, जय राम। जय राम, जय राम। आवा, आवा। ये या पेड़वा ना? हाँ, हाँ, ये या। ठीक है, ठीक है, कटवा ली फटाक से। 1 घंटा में वहीं सब। 1 घंटा नहीं, आधा घंटा में एकर लइके रफा दफा करा है। हाँ, हाँ, सही बात है। बहुत छापा मारी चलत जल्दी है। करा हो। लिबिर लिबिर करे हे भैया, सुने ही अंतुक दरोगा बड़ा टाइट है यार। अरे बहुत टाइट का, साला अकड़ू दरोगा बा एकदम। हाँ, अब ले दे वाला सिस्टम खतम होइ गयो भैया। ना, ना, कौनो रियायत ना है ओमा। अरे बहुत जरूरी। ए, अपन अपन हथियार खाली रख दे ना, चारों तरफ घिर चुका है, दाग दे, बूड़ जाबे भन्न से। पुलिस आई का रे? पुलिस ना है यार, रिश्तेदार है वहाँ पर। पुलिस है यहाँ पे। अरे। केसी आदेश ले आई, केसी आदेश ले आ तू। साहेब। का बा साहेब, बोला। अरे साहेब, हवलदारवा। हवलदार तोरे गाड़िया के पछवा दाग दे है, उल्टी आवा भाई, पछवा। अरे हवलदार, इधर आवा। का बा? इधर आवा। चैन न खोज जावा। का हरदम चैन फेल रहा था? हाँ, का बा, का बात है? अरे यार दरोगा, कुछ बताया ना का यार? का बताई यार, तू बतावत है, हम का बताई? रिश्तेदारिया का दादी? साढ़ू लागा यार। साढ़ू लागा, तब तो बतिया या कचर पचर चलत आई, मामला समझ नहीं आवता हमरे तब। साढ़ू मामला है, सढ़ुआइन के होई। अरे होई, होई। वही होई है, आय? और सढ़ुआइन हरे भले हैं। भले हाँ यार। भले, सब भले चाहे जानता है, आजकल ये जमाना बहुत खराब है। यहाँ हाल खबर ले आवा कि यहाँ ओ मामला रफा दफा करे आवा। केकरे आदेश से पेड़ काटा था तू, हाँ, केकरे आदेश से काटा? तो पता थाने में डाकड़ पुलिस ना, इंस्पेक्टर आवा, हाँ। अरे सब मालूम है साहेब, सब मालूम है, लेकिन शादी बियाह पड़ा बा साहेब, ई झुरान पेड़ या साहेब, एकर ध्यान दे साहेब। अब हरियर पेड़ काटा बंद होइ गया है साहेब। हम कहत रहे बहुत धाकड़ दरोगा बा। माने नहीं बा। तो प्रमोद, हाँ, दरोगा। तो हमका जानत है अच्छी तरह, इतना केस रफा दफा करे, तू तो आदेश ले लेते हैं, का बताए, के है ने? अरे साहेब, कहन पर परोजने के हम जरूरी है, ई बरे हम कह ले जा। ये सब ठेकेदार ऐसे होते सारे, मारो था बन के सत्यानाश कर देता है। पता नहीं तो का कि बन से का मिलत है, पेड़ से गैस मिलत है। अरे साहेब, गैस मिलत साहेब? तो का मिलत है? हमका पढ़ेबे तू? साहेब, गैस ना मिलत, तू चूतिया है। तो का मिलत है? कहाँ गैस मिलत है? हवा मिलत है, मतलब ऑक्सीजन। अच्छा, हवा या ऑक्सीजन, गए एक भा। तो हो झगरू। ए, हवलदारों में के यहाँ हो। कैसे दरोगा बन गए? इनका ये ना पता कि पेड़ से का मिलत है, गैस मिलत कि ऑक्सीजन। ज्यादा बोलबे, दाग देब सट्ट से। पेड़ काटा, पेड़ काटा। तोका का, 500 रुपया पउबे, गिरा देबे पहाड़। काटा था, फिर काटा, अपना रोक है। मारी झापड़ फेंक के, मारे का? अपने रोक है। अरे तो रुक जा, नहीं तो मरबो बहुत जान। काट तो, पेड़ काटा था, पेड़। चुप है यार। अच्छा, ठीक है, तो कहीं। साढ़ू भाई का रोक ले। का साढ़ू भाई रोक ले? काट रहे ठेकेदार का साढ़ू। रिश्ता बहुत गाड़ू होत है। अरे यार, सुरती उरती ना ले तू यार, दिमाग साहेब वो कहते सुरती ले है, इनका सुरती दे दे, हमरो हिस्सा बना ली है। भाई, दोनों जने के मारा भाई। का है? का भाई है? का? कहाँ बैठा है? साहेब, गांड फाटत गया साहेब, तोका देख के। का डर गया है, सही से गांड फाट के यार, बैठा। बैठ। कैसे, कैसे लेवल रखा था तू, हाँ? अरे लेवल नहीं, रेबर। साहेब, चले ना। कहाँ से लेबर उठा लाओ था तू, हाँ? अरे यार, सब ले गाँव नहीं के हैं साहेब सब। तो का हमारा नाम पता नहीं है का बा है? साहब, सुने। जानत होते पेड़ ना कटते तू, हैं? कौनो नियम कानून तरीका पता है कि जब बाग के पेड़ बाग ये काट लेबे, तनी लिखा पढ़ी होत, वन विभाग से आदेश लेन जात है। हम सबे एंकर पेड़ है साहब। का पेड़ है? साहब हो, पुलिस विभाग से बेल्टो ना मिला का तोका? तोसे का मतलब, उतना कमजोर नहीं है, खसक गए पैंट, बेल्ट होए ना होए, वैसे चले। बार ऐसे ऐसे करत है। स्टाइल ही हमारे। अच्छा। ऐसे कसम बांध दे है ना गटई में। ज्यादा ना बोला, नहीं मार छट से तोका भाई। तो नियम तरीका पता, वन विभाग से आदेश लेके रहन, थाने में परमिशन लेके रहन तोका कटावे लग भी अपने मन के, हाँ? साहब, लाइसेंसवा बनवा है साहब। यहू के लाइसेंसवा बना, दाग देब सट से उल्ट जाबे भाई। नहीं, नहीं, कागज है साहब। यहाँ पे लो, खड़ा हो, खड़ा हो। यहाँ पे ले, तोका नियम कानून पता होता है तोका। यहाँ पता नहीं है तोका हम कितना सख्त नियम कानून तरीका पता है हमका, कितना वही हम। साहब, पता है साहब। तोहे का यहाँ होता है, प्रसाद बटाता है, भाग बचे। तोका पता नहीं कितना ईमानदार इंस्पेक्टर पुलिस आई हम। सब पता है साहब। तो पता है यहाँ, तोका पता होता है। बतावा साहब। कुछ खर्चा पानी दे दे, मामला रफा दफा कर दे। हाँ साहब, ई बात बताया भाई, फटे के 2000 रुपया लगेगा साहब, जौन होए। 2000 रुपया कौनो वैल्यू है? 5000 रुपया लागे। साहब, ज्यादा है। देत है कि किसी नहीं साहब। वन विभाग अटे ससुर। नहीं साहब, इन देखो काम चलाए ला साहब। ईमानदारी साथ दिया करा, ठीक है? ठीक है साहब। एक बात बताई? बोला। गुंडा राखी तो दाब के, जानता है, और घूस ली तो चाप के। ये हमारा नियम है। चला, आवा। चला, ठीक है। तोका इनका सुना। हाँ, नलीवा में गुचुर गुचुर करे यार। हाँ? ओहमो का लखे, ओहमो ध्यान दे यार, ताकि हम का कर रहे हैं। कहाँ डालत है यार तू? साफ करत रहे, ता नलियो जाम भया, ठीक है? अरे भाई हरेन, मरवउबे का भाई तुझसे? गलती हुई। चला ठीक है, सुना, बात हो गया, इनका समझा दे नियम तरीके से काटा, झूठ। काट लेते हैं साहब। काट ली। कहाँ हलबुलान है, काट ली, काट ली। चला ठीक है, झूर अटे काटे देते ही, ओ धो दे, तोका जेल के अंदर कर दी हम यार। का मजाक समझे यार तू? बहुत बहुत मेहरबानी है साहिब साहब। चल रे झगड़ को गिराई आओ। चला ठीक है, चला। का बता, ठंडा है ये बहुत जल्दी। ठंडा है, ठीक है, तो रिश्तेदार हैं उतना हम समझी थे बात, समझे थे, हाँ, आपस में मामला। हटा ना, मार दे कुलर की गाड़ी, गाड़ी हटा। नहीं, जा, जा। चाप क्यों दी है भाई? पैसा ले ले, हम निकल लेंगे, चला। ए, हे, हे, कौन पैसा? अरे, हम दोनों सुने ना क्या? सब सुनत रहे उनका है। जोन करत रहा, चला। पिछवा हमरे कम लगाया तू। पिछवा तोहरे ना लगाया रहे, ठेकेदार के अपने अच्छा, लगाए। ठेकेदार लगाया। चला ठीक है, ई चला थे कानून अटे। बहुत रद्दी है सारे ने। पैसा गौड़ी ना ले तो हमारा खर्चा कैसे चले? तू थम्बे हमरे मेहरारू खर्चा। चला नहीं साहब, गरिया हो जाए। चल रे। काटा आराम काटा। जा साहब। जल्दी जल्दी गिरा ले कहत भाई। रहे, बहुत अकड़ू दरोगा बा। गिरा दी। तू पैसा दे दे, जब मन के तब आज काट दे। चला ठीक है, पानी सानी पी के आई भाई। हाँ, सबके। अब भैया, तू का पानी पिया दी है। हाँ, गंजे फाट के भी पसीना छूट।